कलुआ, तू लेवा तो लाए मोखा, घर में अम्मा रखिहैं, आई ना होए कि देखते भगा दें। अरे रमकलिया, चिंता काहे करत हिया, रखिहैं न का। देखे सुबाई कैसे अम्मा खुशी खुशी तोखा लेवा जइहैं भीतर। ये घर में मोरे चलता है, चिंता काहे करत हिया तू? जौन मैं कहत है ना, वो आए अम्मा बाबू करत हैं। बुला देउ अम्मा का तो पानी वानी उतार दे, नजर वजर लाग गे होए रस्ते में तो। अम्मा, ओए अम्मा। काहे का चिल्लाए परा हा, काहे मरा जात है? सानी वानी करे देहे, भैंसी हरान के सानी गोबर परा है। तोखा तो काम धाम ते लेना देना है नहीं, या कहती वा कहती छुछुआत रहत हा। ये अम्मा भी मोर बेइज्जती करे परी ही। अरे थोड़ा आइए अम्मा, आओ थोड़ा। काहे चिल्लाए परा है? जौन काम है इसी आके बताओ। इतना मोरे लगे फुर्सत नहीं है कि मैं तो बैठ के बातें सुनूं। का हुई गया, बताओ आके। अरे अम्मा सुन ले थोड़ा, आ जा 2 मिनट का। देखिए ना तो एकदम देखते रह जाइए, फिर टाइम टाइम हो जाई तोरे। अबे कहत ये टाइम नहीं है, टाइम नहीं है। आ जा, आओ। अरे दहिजार मरा जात है, जब तक जइहा ना चिल्लाते रही। देखो का है, कहाँ चाहत है। का है? या को आए? केखा लेके आवा है? कौन आया? मैं तो एखा कबहू न देखियो। केखे बिटिया लेवा लावा हा? मोका शर्म लागत ही बतावे मा। ज्यादा नौटंकी ना दिखाओ, मैं ठाड़े ठाड़े अघा गए हूँ, जल्दी बताओ। का हुईगा, काहे के मारे? बताओ कुछ, बोली है। अन्ने खीसे निपोरे परा है। बोल कुछ बकुरु। अरे दादा, इतना शर्मात तो तोखा मैं कबहू न दिख्यो। अम्मा, ये तोर पुतऊ आए। कहाँ के पुतऊ आया? हैं? न बियाह न गवन, पुतऊ कैसे होई गे? यह कोनो मजाक के बात है? बताओ सीधा सीधा। मोथे ज्यादा बनू ना। बिना मतलब के बात कीन्हे ना, तेही कूट के बिछा दे हूँ। बिना सुरताल के बात कीन्हे परा है, पुतऊ आए। हाँ? अरे अम्मा, सही कहत हूँ। बहुत दिन ते ससु बियावे न हुआ, तभी आवे न हुआ, त यही के मैं कर लीन हूँ। ससु बिना मतलब का खर्चा सो अलग बचा। मैं ऐसे कहा कि चलू, चलिए। अम्मा ते बता दे हाँ कि बियाह कइ लीन है। बिना मतलब का खर्चा पानी बचा। 100 रुपया मा पूरा बियाह निपट गया। बढ़िया खात पियत चले आए हैं रस्ते ते, बस उतने समझ ले तू। अब बढ़िया बियाह संपन्न। हाँ? ससु बियाह करके लौटे, दुनिया भर का खर्चा लागत, दुनिया भर का रिश्तेदारन का बटोरत फिरा। कहन फूफा आए, कहन मामा आए, कहन फलाना आए, कहन ढिमका आए, लाखन का खर्चा बच जात। दहिजार, तोखा तनको शरम ना आई? पता नहीं केखे घर ते कौनी बिटिया का उठा लाए, अब पुतऊ बना दीन्हे। तनको लाज ना आई तोखा? ओखे महतारी बाप ढूंढत फिरत हुइहैं। आ कहे री, तू कौने के साथे चली आई? यह मिला तोखा, ये लंगोट धारी में का दीखे तू? एके अपने खाए का तो ठौर ठिकाना नहीं है, और तोखा कहाँ खवाई? 10 जगह दिन भर छुछुआत फिरत है। ये अम्मा तो मोरी ऐसा धोए है ओके सामने। चुपा रहो अम्मा, चुपा रहो। अरे अम्मा, ये मैं न करूँ। मैं उथे कितनी तारीफ किनते हूँ कि मोरी अम्मा ऐसी, मोरी अम्मा वैसी, बहुत नीक ही। चल अम्मा, भीतर ले चल। जहाँ ते पकड़ के लावा, वहीं छोड़ जाके, जेखे बिटिया होए। नाक कटवा लीन है, नकटा। ऐसा छछुंदरा फैला है दादा, का कहूँ मैं, पता नहीं कौने के बिटिया उठा लावा, केखेरी होए, कहाँ ते लावा। गांव भर का कहिहैं, कलुआ भगैला भगा के ले आवा बिटिया जाने कहाँ ते। जा, चुप्पे छोड़ के आओ, आ नहीं तो हाथ पैर तोड़ देहौं तोर ही, बिछा देहौं सब। तोखा का दिक्कत ही अम्मा? इतनी नीक तो बिटिया लावा हो, बढ़िया गोरी एकदम सुघर हवे, लंबे लंबे बाल हैं बढ़िया, इतनी तो नीक ही है, अब का दिक्कत ही तोखा? चलें दे भीतर अम्मा, चलें दे भीतर अम्मा, मोरी अम्मा। बैग वैग साज के लावा हो, आ कहत ही कि छोड़िया, ना करू बेइज्जती अम्मा, मोरी अम्मा। अरे नकटा, शर्म नहीं लागत जौनी मेर बतात है मुंह बनाए? यह नहीं सोचत कि ओके बाप का पता चली तो का दुर्दशा करी तोरी, हाथ पाँव तोड़ डारी तोरी। का बताऊं एखा मैं, एक नया क्रिया खराब करत रहत है रोज। मुखा तो डेरे बैठ रहत है, कब कौन कांड न कई दे तू। आ देखो कर ही दीने। जा चुपचाप छोड़ के आओ एखा, जा बक, जा। तोरे बाप का पता चले एथे पहिले एखा छोड़ के आओ। तो दशा तो करबे करिहे, मोरियो करिहे साथे साथे। जा, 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 भाग, भाग के जा, भाग के जा, जल्दी फटाफट। कहते हो ना कि अम्मा अगर न राखेन तो का हुई मोर? अब मैं घरे कैसे जइयो? अम्मा बाबू मोका मरिए। अरे चिया रहा थोड़ा, तो ड्रामा अलग शुरू हुईगा। शांति बनाए रख थोड़ी देर। अन्ने भिमियाए लागी, बनावत हूँ मैं, बात करत हूँ, चुपे रह। अम्मा देखू और रोवे लागी। अम्मा, मैं तो पाँव छुअत हूँ अम्मा, भीतर लई चलू। हाँ, मैं कुछ नहीं जानती हूँ। चुप्पे जा और छोड़ के आओ। ठंडी तक आवे दे तो बियाह करा दे। न चिंता करो, न फड़फड़ान जा, सबर राख थोड़ा। न लगन का पता, न समो का पता, न तारीख का पता, न कोनो क्रियाकर्म का पता, बस उठा लावा ओखा। का बताऊं, मोर तो जिंदगी ही खराब हुई गे। कौनी मेर के लक्षण के लड़िका पैदा भा है, का कहूँ मैं। और कहे, आवा हा तू घूमते, रस्ते में तमाम आदमी मिले हुइहैं गाँव के, और सब पूछा हुइहैं कि को आए, केखा लेवाए जात हा, तो तू का बतावा ही? बता दीने सबका। मैं कोऊ त नहीं बतायो अम्मा, मैं कह दीन हूँ कि अम्मा के, मामा के, बहिनी के, बिटिया के बिटिया आए। बाबू आगे। अरे कलुआ, ये कहाँ ते आवा है? ये केखा लइके आवा है? बाबू, पाँव लागी। खुशी रहा, खुशी रहा। ये कौन बिटिया है? अम्मा, बताओ, मोखा शर्म लागत ही। अरे बेशरम, ऐसन नाटक दिखावत है, तोरे नाके में लाग जाए आगी। छछुंदरा फैला है, कहत है मोखा शर्म लागत ही। करे में शर्म नहीं लाग, बताओ में शर्म लागत ही। तुम्हारा डंडा कहाँ है? लइके आवा के चार ठई लगाओ, बिटिया भगा के लावा है जाने केखे। ऊपर ते नीचे तक सोटी देव, सारी शर्म चली जाए खे। खीसे निपोरे परा है बेशरम। देख ले अपने सुपुत्र के लक्षण, कौन करतूत करिके आवा है। बियाह करिके कहत है ले आए हन। अरे अम्मा, बियाह नहीं कीने हूँ, तुम पंचे बहुत लेट लपाट करे रहा ना। एके मैं कहा घरे ले चली हो, जल्दी कही देहा। एके मैं लेवा लाए हूँ, बियाह उयाह नहीं भाई। आज तक मैं हर लक्षण एखे देखत हूँ, मैं चुप्पे रहूँ, लेकिन अब बहुत हुईगा। ले आओ डंडा, मैं कूट देऊँ एखा। केखे बिटिया ले आवा? ओके महतारी बाप का पता है? बतावा ही उनका। सुन, मैं जात ही हूँ अपने घरे, तोर अम्मा पापा मोको घुसे न देहैं। नास कटे झूठा, तोरे चक्करे में मैं चली आई हूँ। नास कटे झूठा कहते, चल चल, अम्मा बाबू मोका बहुत चाहत हैं, तोका महारानी बना के रखिहैं। तोरे चक्करे में घर ते चली आई हूँ हरामखोर, झूठा कहूँ क्या? अब नास कटे करेस तू मोथे बात, अबहीं तो नंबर अम्बर डिलीट फ्लीट करत ही हूँ मैं, कुकुर कहूँ क्या? अरे रामकली, थोड़ा धीरज धर लिया हो, बात करत हो, चुप्पे रहो। तोरे साथे साथे मोरियो तो आफत ही आगे। तुम मर जाके जहाँ मरत हो, मोथे मतलब नहीं है। मोर बैग ऐसी कर दे, मैं जाऊँ। अरे बाबू, छोड़ दे, छोड़ दे बाबू, अब ना करीबे कुछ हुए। ससुरऊ, तुमका हम यह सिखावा जिंदगी में यह कीन्हे हो? अबे तक हम सोचा कि अरे हुई, अरे हुई, तोरी सब बातन का छोट समझ के हम ध्यान न दीन। और आज तू इतना बड़ा कारनामा कीन्हे। बाबू, जान दे, जान दे बाबू, हम ना करीबे, हम ना करीबे बाबू। याको बार ससुरऊ सोचो कि का कर रहे हैं हम, कितनी बदनामी हुई। अरे गलती हुई गे बाबू, गलती हुई गे बाबू। अरे छोड़ द्या ओखा, छोड़ आई वो बिटिया का, रहन द्या, अब हुई गा। जइया छोड़े, जइया। हाँ बाबू, जात हूँ, जात हूँ भाई, जात हूँ। हाँ तो उठो और सीधा छोड़ के आओ, कौनो ची चा चप्पड़ करे की जरूरत नहीं है। हाँ, जात हूँ। उठाओ बैग और जा चुप्पे। कौने के सहारे चली आई हूँ मैं, खुद लड़कन से ही पिपियात है। अरे भगवान, मति मारी के रहे मोरी।